ला, आटा वाटा होइए खतम। यही लेके आवत के हमरे खोपड़िए धरे के, अबे आटा कई दिन भवा पिसाए गोहूँ हमका। आ तो का हम खाइए का? तब के खाई गवा? आटा उटा गेहूं बनाई दू, कहा तो वहीं जाई दुलरइनी के जाई मांग लाई आटा। मांगे के नाई ने, जौन है उहे बनवा। तो जे तोर बिटियऊ आए हैं, उनके भात अरझावत है, चारों टाइम पूरी पराठा खात ही हैं। आटा गइन खतम कई डालिन। अरे भैया, उहे हमार बिटिया सब खाई जाए संतवा। नहीं, पहले आटा एक बार पिसाओ तो 2-3 महीना चलत रहा, जब से आया है तब से एको महीना ना चला है। हाँ। हाँ। सब नहीं खाए के धई देली। हमका ना पता, तोरे बिटिया कहा तबो तोरी मिर्चा लागत है। मिर्चा लागत। लेके आई यहाँ हमरे आगे यहाँ अंकी टंकी धरत यहाँ की देख लिया, आटा खतम हो गया है। और दिखावा दई तो का? अब दसों दिन ना भवा कहूँ हमका पिसाए। जब कहा तनी के कम खा, खाए के फैला चली जात है कहीं का, तोहर बाप कमाई खाता ही का? अच्छा। तू उनका काहे बोलबू? तू तो हमइन के बोलबू, काहे कि हम सब ताए खाई जात ही। का बोली, का बोली भाई, का कहती कि हमार बिटिया सब खाए डावती है। कितना बड़ा ओकर पेट बा, हौदा बा का? हमका नहीं पता है। कि गाय भैंस होई गई है। जाती है मोर चावल बने डाले, गेहूं बनाबू तो रोटी बने, नहीं तो ना बने। आटा है तब है, ठीक है? जा बनवा चावल, हम आटा उटा मांगे ना जाओ, कहूँ बताए देत ही। जौन है उहे बनवा खा, आ गेहूं पिसौबो न करब अबई। चाहे पिसावा, चाहे जिन पिसावा, हमका ना तोरे पीछे करे जाओ। हाँ, जब आई, अबई आठों दिन पिसाए ना आए भवा, लेके डरम हमरे आगे आवत यहाँ की गेहूं आटा चुक जवा। का जानी कौन खवाई खात याद गई कि खात यहाँ कि बहावत यहाँ। ये खवाई रहे भैया, कई दिन चले गेहूं। हम ना करबे। आज हमका 5-6 महीना होइगा आए, हमार घर दुआर कैसे आए, कैसे ना आए, कुछ अता पता ना। लेकिन अबे जाबे न करब, अबे रहबे कुछ दिन, तो खाए पी ली, खूब तगड़ाए जाए तो जाए। का भवा? का बड़बड़ात ही? का भा अम्मा, तोहका का हम कहत हई? इहे सोचत रही बिटिया कि घरे ओरे नहीं जाती है, अब घर दुआर तोहार के देखत भालत है, या जान ला आपन बनी रहे, सब पूछत नहीं, केहू ना पूछत ना भैया। अघाई गयो का? अघाई नहीं गए, अब मतलब अपने घरे दुआरे के मनई नहीं उगियाई गयो, ज्यादा दिन बैठ के खाई ली। अब एमे उगियाए वाली का बात यह है? आखिर तोहार घर दुआर बिगड़ जाए के देखे। घर दुआर बिगड़ जाए तो का कहत ही कि तहा खूब खाई जावत है, तार राशन पानी खतम हो जाता है ना। राशन पानी। तोहका उहे भरे होए। के भरे? आ उ भरे जब से आई ही तब से इनका आटा खतम हो जाता, इनका चाउर खतम हो जाता, इनका दाल, इनका नून, तेल, साग, सब्जी, इनके ता सब खतम हो जाता। हमहिन सब खाई डावत है। आ खाए का बतावत रही का, कहतिन कहा आटा यार नाई ना गोहूँ बनाई डावत, हम कहे गोहूँ, कहे कि जो ना का कहतिन हम चली चाउर दाल बनाई डावत, हम कहे बनाई डावत चाउर दाल। कहीं जाई दूर रही के आटा ले ली, हम कहे आटा साटा जी लावा, वो सब में खाई ले चाउर दाल। हमार देवी रोटी के ना चले। चाहे चाउर बने, चाहे जी बने, ठीक है? हाँ। तो जब आटा ना आए, कहाँ से आटा अब वहीं लेके जा, मूड़े पे लाद के पिसा के लेके आवा। हे, बिटिया बताई। धर्म जात है। आ 1 किलो, 1.5 किलो पीस ले, तो कभी रोटी घर हम ना पीसब। लेके जा मूड़े पे गठरी, आ पिसा के लेके आवा। ज्यादा हियाँ निपोरा जिन करा। भलको तू सब खाऊ चाहे जिन खाऊ, लेकिन हमरे खातिर पिसाई के आवे के भैया, हमरे जांगन ना, हम ना लेके जावे पिसावे। जानती है कि हमसे चावल नहीं खवात ना, जानती है कि नहीं? हाँ, चावल, रोटी खात या तब का कहतिन देखत आ तो का ई हाल तोहार भैया है, पूड़ी परेठा जिन खावा करा। पूड़ी परेठा नहीं पावत ही ना? ढेर के पूड़ी परेठा जिन खावा करा। ई बिना हम तेल जान ला कि पेराई दे। ठीक है, तेल ना लगाओ, घीना रखे है ना, घीना लगा के तो पराठा सेक दी। घीना कहाँ, घीना लगाए के घीना घीना तो सब बिच गया होगा। और का? सब बेच दो। हाँ। हमरे उतमन तू महतारी हो का, बहू हट तू। तोहरे खातिर, बिटिया खातिर तोहरे कुछ ना रह जाता है। एक आध किलो ले लिहू जाए लागू, तो अब हियाँ खाए लेबू, फिर जाके का देबे तो का हम? हाँ, एक आध जौन मनई है तू। ये एक तो अरे हमरे पता नींद नहीं लागत यह चलते ही। हेरत रहे कहाँ है, कहाँ है, तू ही तो देखानो हमके जाई चली जाई। बनाए देखो। पूड़िया पराठा जा पिसा के लेके आओ जल्दी से। उनका कहिया घी लगा खूब बढ़िया बढ़िया पूड़ी सेक दे, आ खाए ली, खाए के सोई, हमरा नींद लागत यह। भैया हमरे बस के नाई ना, अब भाई हम पिसावे कुटावे ना जावे, खात जा चाहे जिन खा। ना, ना, हमरे जांगन नाई ना भाई, हम दुपहरिया में जाब। जा फिर केहू के से मांग के लावा। हम ना जाब मांगे, हम केहू के जौन दाल चावल बनता उहे खा। अब हम पिसावे कुटावे ना जाब, ना हम केहू के मांगे जाब, हम मांगित ना कबो केहू के। बने तो रोटी न बने। रोटी तोहरे बने। सब खातिर चावल बने, बने, हमरे खातिर ना बने, नहीं बने। जाओ ही बनवा खाए आपन। एतना एक आज केतना दिन से आए यहाँ, आ दुनिया के निपोरे लगाए रही हैं, कतौ कहिया पूड़ी, तबे बतौते रही ही। कहा अम्मा पूड़ी परेठा तीनों टाइम खाती हैं। अब बतावा काव कही इनका भाई, कुछ ज्यादा बोली कि ये कहिया बिटिया सुगिया नहीं है। अब कहत है बिटिया अपन घर दुआर, कहत यहाँ हमरे घर दुआर की जिम्मेदार नाई है। आखिर जब भियान बिगड़ जाए तो हम माइन बाप तो देखत हैं कि दूसर केहू देखे। इनका के समझावे, के कहा जा कर गई। तो जे जौन आए हैं, काल ही कब जाए के नाम लेइहें, कबो एका सब करे ना आई। बतावा, अब इतना होइ गया है कि हमरे हियाँ आज आटा खतम होइ गया है, तो कहत हियाँ एका जाता में पीस डाला। अब ई चलत ओलत हइये नहीं बा, हम का पीस डाली, गुस्से लागत ही है। अब जल्दी पीसा तनिक, उनका जौन यहाँ है, आइया, उनका लीले खाती होइ जाए, उनका भरी जाए, समझ ला कि सब चाही चौरे खाए लेइहें, उन्हन के सबसे ज्यादा हुआ है। तो फोनवा आवत ही, बार बुक हो गया क्या? हाँ अम्मी, का करत ही? अरे चक्की पीसत ही, अउ का करत ही? अरे अजुगेन सुन लू का? हाँ तो का करी, जौन एक जनी आए हैं, उनके आज हमरे हियाँ खतम होइ गया है ये आटा, तो उनके बिन आटा के चलत ना है, बिन रोटी का। हाँ, तो उहे का बोलते न, अब आ रहन ना, ये बूढ़ा कहीं के उखियाँ मांगे जाऊ तो समझ लो गोड़ हाथ तोड़ देब। हाँ, तो न मांगे जा सकी थी, आ हियाँ पीसत ही, न पिसात उसात हइये नहीं है। अब भाई अगर रोटी न बनाऊ, ये पूड़ी न बनाऊ, तो भाई जौन नौटंकी होए हमरे के, हम समझ ला कि खाना केहू के ना खाए के मिले, और नहीं तो का। अरे बहुत कलेकारी नहीं है भाई ना, दुअरवा सोल रहे मुहरवा, मुहरवा सोल रहे दुअरवा, इहे नाटक करे। मजाल अगर सब्जी एक दिन न बने, देखा आऊ नौटंकी करत ही। और तनी के अम्मा पीस लेत ही, पीसे के बाद उन्हीं अकेल के दे दी बनाई के बस, बाकी सबको चल जाए, उन्हीं यहाँ जो नहीं है। पता नहीं कब जइहें, जाए के नामे ना लेत यहाँ, कहबे का करी। अब भाई कहिए कि उगिया ही अगर कह देब एको बारी तो। हाँ, पीसी लेत ही का, तनी थोड़ तो पिसाते ही है। इसे मन कहत है कि गेहूं दे दी, गेहूं चबाई ले। और गुस्सा तो लगबे करे। ये तो चूल्हा पे खाना बन, जब से आए हैं तब से गैसियो पे खाना ना बनावे देती, कहिए बस चूल्हा पे बनावा। ऐसे नंद दुनिया में केहू के ना होए, हम तो खाते ही। फिर उखड़ गए। कहो पीस लूहू? हाँ चला ठीक है अम्मी, रखा दे। पीस ले हो तो चला बनावा, भूखा नहीं। एक काम कर, तू नहा जाए, मुँह ना खोले दे, चबवाई दी एक मुट्ठी गेहूं है ये। जल्दी पीसा, हमरे भूख लागी है। ले चलावा चक्की, ये चलावा। देखत चलावा। 4 बजे रात उठ के खाए लेती है, 7 बजे वाला बाटे। अपने घरे वैसे खात रहू कि हमरे घरे के राशन खत्म कर रही है? तोहरे घरे के राशन हमरे तो मन खत्म होइला। हम एक आ जल्दी जल्दी पीसा, जल्दी जल्दी हाथ चलावा। नेपे नेपे करत ही तो कहाँ से होए? बैठ बैठ खाती नहीं है, तनी चक्की चला देबू तो कुछ पतराई ना जाबू। हम ना चलाओ। चलाए देब तो एक लंग हमार छोट ना हो जाए। खाई जाना तू। देखत ही कब से पीसा। चला अच्छा, हम पीस के दे देते, जा तो सांझ रोटी बना डाल। हम ना बनाओ। हाँ, बनावा। अब रोटियो बनाए सब कहा बढ़िया बढ़िया सब गए चूल्हा में भूख लग रही, गए देखे खाना तो बनाए रहू चावल, सब उठाए के बर्तन तो सब फोड़ फाड़ डाले। उठाए के फेंक फाड़ डालू। सब फेंक फाक दे। जौन बना रहू भगवान सब, सब फेंक फाक दे, खेते में गवा गिरा। काहे खातिर फेंकू हूँ? काहे बरे चाउर बना रहू, जब हम तो कहे हम रोटी खाब ना। एक काम कर, ले एक पीसा, हम चले अपने घरे। तू ज्यादा नौटंकी जौन करे आए है ना, अब तू 2-4 महीने जो अपने हाथे ही बनाबू खाबू, अपने महतारी बनाबू खियाबू, तब तोका ठीक लागे, ठीक है? हम ज्यादा करबू ना तो रोज चक्की से पिसवाऊ तोका। अब अभी तक सोच रहे कि कब संध्या बुलाए कि अम्मा के मुड़े पे लगा दे, जिन्हें केहू पिसाए ले। तू ही लाद के लेके चली जाऊ। हम काहे लेके बुढ़ापा लाद के लेके जाइए, तुम ये बैठी रहबो। तो तू ही लाद के लेके जाऊ, जौन चक्की चलावती है बैठ के। तो का करी? जल्दी जल्दी करा, एक उठीबे हमें निकला, आटा निकला रहा है, एक अबे तीन बार पीसे तब निकरे। और सब्जी उब्जी कान कैसे बनाए रहू, गैस उमू के बेकार रहे, सब उठा उठा बाहर दे, चला दोबारा बना। हमरे बना के सहूर ना जा बने खाए। कैसे बना के सहूर ना है? और घी रखे हैं अम्मा, हमको बताइन कहीं नून भर के रखे बाटे, पूड़ी खूब बढ़िया बढ़िया पूड़ी छानू। 10 दिन ना पर 15 किलो घी खाई, वो कितना खाबू? तो 15 किलो घी खाए के बाद तो कब हो खाइए? फिर खाबे और खाबे। खाइन तो आई ही का, ये बैठे आई ही का? काहे बैठी हो, अब राशन खत्म कर। हाँ, आ जल्दी जल्दी लेके आवा, ज्यादा नेपे नेपे हाथ ना करा, ठीक है? बहुत जल्दी जल्दी बना के लेके आवा। इतनी तेज भूख लागा, देखत क्या दिन निकल के, दिन निकले से पहले पहले हम खाना खा ली। 1 घंटा लगावत यहाँ ही बैठ के, जल्दी से आवा लेके। आज इनका आज हम चकौबे, आज ये पीस पास की चाहे एक बार दे देब, ओकरे बाद उठाउब झोला झंटी, चल लेब अपने घरे। जब तक हम अगर फोन करनी आवे, जब तक कह दे बूढ़क, जब तक ये जइहे नहीं ऐसे, तब तक हम आउब ना, चाहे जोन कइ ले। सरगा जमा समझ ला के सांस फूले लाग, अभे तक एको चूर पिसान नहीं। का निका पिसाए, हमका लगते ना है, एमा से आटा निकरे कि ना निकरे। कबो करे ना रहे, जोन करते ही दिमाग खराब होइ गया। आ इतना बतावल, इतना गेहूं रखे यहाँ, हम अब पीसब उसब ना। जा।